बाबू, हे देखा जूता लेहे नया। हाँ? कै रुपये का है रे? बाबू, 750 के। अरे, 750 रुपये के ले आया ये बेकार सेकार जूता। अरे सारे, हम पैसे तो बर्बाद कर दिए है, ये 750 रुपये के जूता ले है, एकदम सड़क बनोइया वाला है। अरे, हमका पैसे दे होते, बढ़िया जूता एकदम लेके आए ब्रांड। बाबू, तोहका भी दे ले रहे। एक नंबर जूता है बेटवा, ये जूता पूरा गांव भरे में केहू ना है पहनत। चलते ये मंगरू के देखाउब। अच्छा सुन, जा ड्रम रख के ओका पेंट कर देता हूँ। ठीक है। ई कैसे पेंट करे है रे? एको कलर जनाता है? बाबू, मैं कहाँ पेंट करे ही? अबे प्राइमर मारे ही।